कस बेटवा, आ गया? काका, पालागी। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा, आ गया। हाँ, हाँ, चला, आ गया। ठीक है, आ गया। चला, पानी वानी पिया, बैठा। चला। ठीक है। कौनो दिक्कत तो नहीं भई रास्ता में? नहीं काका, कौनो दिक्कत नहीं भई। कौने ट्रेन से आया? हम आए हैं तुलसी एक्सप्रेस से। अच्छा, अच्छा। हाँ। राम राम भाइयों। A few moments later. हे, हे, लौंडे, रुक। का वाट होइ गया लगाए यार, दुपदे जाते बाजार, दुपदे आवते, दुपदे जाते, दुपदे आवते। ई कौन सहूर आ, का वाला वाट होइ गया लगाए? अरे काका, तोका पता नहीं है, कल करवा चौथ हटा, वही बरे गए रहे, तोहरे पतोहिया के व्रत है ना, तो वही सामान ले आवे जात रहे। अबे साड़ी लेके आए है। हाँ। अब सामान भूल के जात रहे ले आवे। काकी को ध्यान है, उनहू तो होइहैं भूखी, उनहू के बारे कुछ ले आउब्या। हम 4 महीना से बीमार रही, हम तो जानी हमका देखे आया। वो यहाँ पे उम्र बढ़ावे, तो जानी हमका देखे आया, दर्द राम राम भाइयों। तू तो यार, वो दुप दुप मेहरारू के सामान ढोवता। का बेटवा, हम नहीं जानते रहे, इतना तू निकल गया मेहर गुलम्मा, हाँ? 4 महीना से हम बीमार रही, नहीं देखे आया, और एक दाईं फोन कइ देहिस, तू चला आया। तोहरी जिंदगी में धिक्कार है बेटवा। जा, तू तो सब मेहर गुलम्मा सुने रहे, महा गुलम्मा निकरा मेहरा। जा, जा।